ए भगवाना बहुत यत्न करी नाई कि बरस जाए, का दिला खमसत बाटे। राम जाना 2 दिन से जू भी आए जात है। यह जू कहत है साड़ी लुगा ना पहनी, राम जाना। मर्दवन के ठीक रहता, हमारे जीजी कच्छा बंडी लटकाए लिहा घूमी है। जानू हमरा सबके बड़ा परेशानी है दादा, बहुत गर्मी होत है। हाँ रिया, हमरे वहाँ से दिल्ली उल्ली खूब बारिश होत बाटे झमाझम, हैं। फोन करे रही हमारे बहिनिया, कहते दीदी रे वहाँ बरसत बा कि नाई? कहा नाई बहिनिया, खमसत बा खाली। कहते ये दीदी यहाँ पाथर वथर कुल परत। हम कहन हे भगवान, पथरा न परे, कम से कम बरिसिया तो होइ जा गौवा में, राम जाने बहु खुमसत है। हे ललकी दखिनहिया नाई आए रे, का बात है आए? हैं, आज है संगरिया नाई आए, जानत नाई आ का कि रोज ही पंचायत जुटा लाए। अरे कौनो काम उद करे लाग होई शायद, आए। ए हमारे जीजी अपने बूढ़ी बूढ़ा खियात हैं, गदहन के नहवा धवात होई हैं, जानी हो। वही कुल में भिड़ा रहते और काव करी हैं, अब फुर्सत पाई हैं तो अइबे करी हैं, जब कूदत फांगत जनबे करत हो। हाँ ललकी सही कहत, अब फुर्सत पावत, ओकर जी थोड़ी ना लागत बिना हमरा सबका बिना, हैं? अब्बे झट से आई जैसे फुर्सत पाई, हाफत डाफत। हे बड़की जीजी, बेना बड़ा नीक नीक बेना, का बेना हमहू के दे दा जीजी हो, घरा बड़ा गर्मी होता है, ओकर बगनाई है बेना। हे मोरी मैयन हो, ये हमार दुल्हनिया ला रहे, जानू बहुत बेना ला रही, अपने भौजिन के, बहिनियन के, नंदियन के, एक एक बेना, दू दू बेना दई देहन। बचा बाटा ठीक है, लई लिहू बहिनी, जौन पसंद आई लई लिहू, जानू, बेना ओना कौन है दादा। आई हमारे जीजी, सबके घर के बियना देखन, लेकिन तोहरे घर के बियना तरह तरह जीजी है, बड़ा नीक बियना बनाई है दुल्हन। तब का दादा, हमरा दुल्हनी के ना, हमरा पतोहा के कुल गुण से भरी है, एकदम चूर चूर से, जानियो। कहनी मम्मी हो, सबके दे ढारा, दे ढारा, दीदी बहिनिन के, सखी सहेलर के हम बनाए दे, मशीन ला है, जानियो। तो लई लो बहिनी, हमरा बियना दौरी के कुल कमी नाई बा कौनो चीज के, जाने हमार पतोहा मेर मेर के खाना, मेर मेर के दर दौरी है, टेंट घंट, सोफा फोफा, दुनिया भर के राम जाने कतरी गुदरी कुल बनाए लियाली, हैं। अच्छा हे हमारे जीजी, तनी खमसहिया दूर कर तू जीजी, है बहुत खमसत है। ये माई नहीं के मने हमरे अंदरवा कवन ऐसन चीज बा दादा, जवन हम ई खुमसवा दूर कई दे माई। ए हमारे जीजी, जवन तोहरे अंदर है ना, उ केहू के अंदर नाई है जानू हमारे जीजी, तो शुरू करावा अब। भाग भतरा काटने के का शुरू करी रे, जब कुछ है ये नाई है। ए जीजी है, गनवा शुरू करा जीजी, कौनो लहरदार गाना गा हमारे जीजी है। माई नहीं के हम जाने का शुरू करा, शुरू करा कहत हैं जा। गोरहरका, तोहार तो गोरहरका देख के हमार जीव पिघल जाता है। जरा जा नहीं के ऐसा ढंग से कौनो चीज नहीं बतावे ली, अड़गम में पूछे ली, अड़गम में कहे ली। चाहे हमार जीजी सुनाओ दादा, बहुत गर्मी होता है। दरोगा मेरा यार राजा बच के रहियो, दरोगा मेरा यार राजा बच के रहियो, कि मोदी सरकार राजा बच के रहियो, बच के रहियो, हाँ बच के रहियो, बच के रहियो, हाँ बच के रहियो। दरोगा मेरा यार सैया बच के रहियो, दरोगा मेरा यार सैया बच के रहियो। ओ सासू की रोटी राजा जेठानी से कहियो, सासू की रोटी राजा जेठानी से कहियो, कि बेलन मेरे हाथ राजा बच के रहियो, कि बेलन मेरे हाथ राजा बच के रहियो, दरोगा मेरा यार राजा बच के रहियो, मोदी सरकार राजा बच के रहियो। कि घरे का झाड़ू पोछा ननदी से कहियो, कि घरे का झाड़ू पोछा ननदी से कहियो, कि झाड़ू मेरे हाथ राजा बच के रहियो, कि झाड़ू मेरे हाथ राजा बच के रहियो। दरोगा मेरा यार राजा बच के रहियो, मोदी सरकार राजा बच के रहियो। कि घर का कपड़ा लत्ता छोटी से कहियो, कि घर का कपड़ा लत्ता छोटी से कहियो, देवरे मेरे साथ राजा बच के रहियो, देवरे मेरे साथ राजा बच के रहियो, दरोगा मेरा यार राजा बच के रहियो। गर्मी का जोर राजा हट के सोइयो, गर्मी का झोंक राजा हट के सोइयो, 112 नंबर हाथ मेरा बच के रहियो, दरोगा मेरा यार राजा बच के रहियो, दरोगा मेरा यार राजा बच के रहियो, दरोगा मेरा यार राजा बच के रहियो। और ये दादा रे दादा, सही में हमार बड़की जीजी अगर जाने भगवान बूढ़ा बड़कनू जान जइहें, त तो राम जाने न जनी कवन गत करिहे हमारे जिज्जी हो, बतायो नाई, आज पहली बार बतावत है। खतरा काटा नहीं के बौरा तो नहीं गई माई हमार। अरे गाना गावत है गौनई, हाँ। मने हमार शादी बियाह होइ गा बाटे, जा बहिनी गजब के लीला तुहू रचत है। ए हमारे जीजी, हमहू मजाक करत है दादा, ऐसे जाने भगवान नैहरे में रहे ना, ये होली ग रहेन पहिला पठौनी ससुरारी से नैहरे में होली खेला। राम जाने कहीं भौजी लोग गाना गाए दो, ऐसन गाना गाए ना हमारे जीजी, भौजी औजी एकदम हक्का बक्का रही, कहीं जा बहिनी तू ऐसन मेर हयू रहू, हम तुहे नाई जानत रहन, लेकिन जब से तू ससुरे जाए की मेर आयु पहली पठौनी दादा कवन मेर होई गई, हम तो नाई जानत रहे हमार नंद ऐस रही। राम जाने हमारे जिज्जी हमरे गनवा पे विश्वास नहीं करे, हाँ, ना हमार भौजी विश्वास करे, ना हमार उ सखी सहेला विश्वास करे, जाने भगवान, हाँ। और जिज्जी, वह गाना हम गायन राम जाने, सबके होश उड़ गए, होश। अरे तू इसे आयो छम्मक छल्लो छल छबली, हाँ? तोहरे कम नाटक आवत है, खाली तू देखही सुतार है, लेकिन इतना सुतार हयू नहीं जानी। चाहे हमारे जीजी कुल बात छोड़ा, हाँ? तुहू गजब एक बात लइके चलेलू। और देखना हिया आए नहीं हमारे जीजी हो आए, कहूँ कुछ होई तो नाई गे दादा ओकरा साथ है। भक्त हूँ बाटे जा रही शादी बियाह में, आ सोई वही नाई हुई, तुहे सोवत होई नहाए धोए के सोई लेवा दे, संझे मुलाकात हुई। तो ठीक है जीजी, जाई खाए आई दोबारा, भूख लाग गए गला सुरत सुरत। हाँ, हाँ, चला बहिनी, खाया, हमहू चली दी कवर खाए ली।